का भैया पांड़े महाराज? का भैया? का ये कर का भैया? का करी भाई? अरे वीडियो ना बने भैया। अरे राजू, का तोरे साथे वीडियो बनाई भाई? जब से तोरे साथे वीडियो बनवत ही, हम बर्बाद हो गए। हमार राजू देखा था कितनी अच्छी खासी दुकान चलत रही, टूट गई इसी वीडियो बनवाई में। एक पैसे तोरे वीडियो से मिले नाइन भाई। जानता है, एक ग्राहक नाई आवत है, सामान कुल धरे यही। ऐसे कौनो सामान नाई किराना संबंधित ना धरे होई, लेकिन एक ग्राहक नाई आवत है भाई। जानता है, तोरे साथे वीडियो बनो हमारे कौनो लाभ नाई। बर्बाद हो गया त मेहरारू राजू रोज फजीहत करत, नदी गाड़ू एक रुपये ना ले आवत है, कहाँ खर्चा चले। हम राजू एक बीरे सुरती के महांग हो चुका है तोरे साथे वीडियो बनवत बनवत। देखा था हमरे ग्राहक रहेन हो, महीनवा में 10-15 हजार देत रहेन, महीने में 10-15 हजार हो जाए, उनकर लड़के बिने कहे हमरे खाता में पैसे लगाए देत रहा। लेकिन वो देखा दूसरे के ये सामान लेके जाते हैं, वो दूसरे के ये सामान लेके जाते हैं, एक ग्राहक ना आई है। और चला दिखाई जो है, अब देखा था, ये हमार खेत है, जोते बदे परा रह गया भाई खेत। सब खेत बगले जोत उठवा बे। अब इतना कबो हम पीछे ना जात रहे, सबसे पहले खेत जोताई लेत रहे। तो ट्रैक्टरे वाले जोते के ना तैयार है ना भाई, जोत देइए गाड़ी के पीछे तुरंत पैसे बदे पहुँच जाइए। पैसे ना कहाँ दे बतावा, दुकान खोलत होई, पैसे लगे रहा, जोताई न रुकत। अब ऐसे धाने बीजे ना ले जाए पाए यही। बाबू हमरे रोज फजीहत करता है, सारुआ काम करता है। लेकिन हम ना कह पाते, यही तोहरे साथे हम वायरल हो चक्कर पर है, वीडियो बनवावत है हमसे। कैसे होए बतावा हमार काम? हम वीडियो उडियो ना बनाई पाए भाई। पांड़े भैया, हाँ। जानत नाई या हम लोहार के लड़के है। जंगला, मुहारा, पल्ला, तख्ता, सोफा कुल करीत भैया, बेड तक बनाई थे। ओकर जानत है। लेकिन सोचत ही वायरल हो जाब हमहू तू, भगवान की कृपा से के जाब आगे बढ़ जाई। राजू, 6 महीने तो वायरल हो चक्कर में हम पर आई वायरल भये। खाली हिम्मत बांधे रहा बस भैया। अब हिम्मत बांधे रही। बांधे रहा भैया, बाबू सब देखी वायरल कर देइहैं। चला ठीक बात आ, बनाई देता है, चला एक आध शूट हो जाए। हमका पूरा विश्वास बा। चला आज अलादगी शूट हो। चला ठीक बा। चला देखा तही, हिम्मत नहीं हार, अब आपको बदनाम भवा यही। अब बदनाम भवा यही बने वीडियो। चला ठीक। चला।